अरे जिज्जी, एक ठी बात ना जानते हो जिज्जी, एक ठी बात। अरे जिज्जी, बड़की जिज्जी जवन है, देखत हो पूरा घर में, पूरा जहाँ होई तहाँ पूरा ढांचा फैलाए के बैठी रहिहैं। और अब्बे हमरे लोग का देख लेइहैं एक ठो कहूँ कपड़ा लत्ता डाले, अब्बे देखो कैसे बरियात हिन देखत भर में। अरे दखिनैया, पता बा हम्मे, जानत हन ना, तैका ना पता होई। अबहिन कल्हिया आए रहिन है कि हम ही दो ठो कपड़ा डार देहे रहन। अरे आइन है कि जैसे लागे तोप बरत हइन, तुरंते कहथिन के के कपड़ा पड़ गवा, के के कपड़ा, अपन कपड़ा हटाए लियो, हमार ना सूखत हो, ऐसन वैसन कह के खूब बड़बड़ानिन। और देखत हो सुबेरे सोनही कपड़ा पड़ा रहत है डेली। ए जिज्जी, उनके जब बोलत हिन त इतनी गुस्सा लागत है, एकदम देहिया जर जात है, लेकिन का किहा जाए, बड़ी पड़ जात हिन, होत जाए देव, बड़ी बड़को होई के बोलत हइन त बोलई देव। और जिज्जी, बहुते देहिया जरत है, बहुते देहिया। अरे तू का जानत हो तू, तू जब ना आए रहू है, हमसे उनसे बहुत झगड़ा हो, झोटियौल खूब हो, इतना बारे पकड़ौल हो, अब बहुत दाएं हम उनका मरहू है। उनके देहिए उहे देखो बस, उहे देहिए बा, लेकिन उनके जांगर ओंगर ना हो, इतना लतियाए है उनका ना, लेकिन सुधरतीन ना। अब तो अलगे बिलगे होई गए हैं अब का, अब तो ऐसन देख देख सबका जरत बरत रहत हिन। लेकिन जाए देव हो, दखिनहा जाए देव बहिनी, का किहा जाए, ए बड़ी बड़को अहिन, जाए देव, उनके मुँहे के लागे। लेकिन हम तो बिहान अगर लगिहें तो देख लिहो, बिहान हमसे होई जाए झगड़ा, बिहान हम सुबेरे सुबेरे कपड़ा डारबे आपन, और लागे तो देखो उनका हम कैसे झोटियाइत है। वैसे हइन, वैसे बड़की जिज्जी हइन, हमरो तो इतना गुस्सा लागत है। अबहिन कल्हिया जानत हो दूधे ताई झगड़ा कैले रहिन हमसे तो। और वह कलुआ गा उनके खिया दूध लइ लिहिस, और हमें का पता रहा कि कलुआ दहिजरा पुतवा जात बा उनके खिया दूध दही मांगे। ओसे तो रोकित है चुलकुकुरा से कि जावा ना कर, लेकिन ओका जानत हो कलुटवा भुजवा का उन्हीं के घरे पहुँचा रहे, पता न कवन मेवा मिला रहा था उनका। तब का भवा बहिनी, दूधवा लइ लिहिस है तो कुछ बोलिन है का वही दूधवा ताई? अरे वैसन तो देत रहत हिन, एक दिन देखित बलाए बलाए, एक दिन का होई जात है उनके। नाही जिज्जी, तो दूधवा तो लुगा लिहिस है, दूधवा दिहिन है अपने, तो ओकर बाद में आइन गरियावे, कहत अरे एक ठो गाय भैंस ना राख पौथिन खियावे के मारे, सबका जहिया ना करे के परे, सबके चहटा लागत है, पानी लागत है, हे लागत है, अरे खूब गरियाइन। अरे हमरे घरे दूध दही रहे, सबके अइहें बेटवा भतार खइहें। अब बताओ केका गरियावत रहिन, वही तो जब देहे रहिन, ओका दहिजरा के रोकित है, लेकिन वो मानत ना, ये मना का एक दिन उठाए के बहाए दी, मर मुर जाए। अरे जाए देव बहिनी, जाए देव, लड़का फच्चक बात के बारे में ना बोले के चाही, जाए देव। जानबे करत हो, उ कलुआ उन्हीं के लाइनी रहत हमेशा, का ओके ताई बोलत हो अन्ना से। कहे देव कहत रहिन, एक दिन कहिए, दो दिन कहिए, ओकरी बाद फिर देइहें। और जब ज्यादा गुस्सा आए ना तो कहि देव का हम मांगे आई थे, काहे देत हो हमरे लड़कवन का? ना देव हमरे लड़किया का, देबू तो को गरिएबू। का तोरे दोनों जनी भुसुर भुसुर हमरे भौजी बुराई बतियावत हो? दोनों जनी के मुँह एको दाएं बंद ना रहत है, जहाँ मिल जाबू तहाँ उनके बुराई, उनके बुराई, उन्हीं के बुराई दोनों जनी करत रहत हो। जब देखो हरदम पता ना दोनों जन के का बिगाड़े रहत हिन बड़की भौजी। बड़की भौजी अस मनई कहूँ होइहें ना, लेकिन तोहरे लोग दिन भर उन्हीं के बुराई करत रहबे। बरि गयो, सुलुग गयो, अपने भौजी के नाव सुन लिहो तो बरि गयो। अरे भौजी तो तहार हइये हइन ना, हम सब काव हई। ए भौजी के नाव सुन लेइहें तो बरि जइहें, सुलुग जइहें, दहिजरू पुतऊ बरि जात हइन ये चुलपोतनू। चुलपोतनू तो ऐसे रहब्या, सुधरब्या ना कहियो, हम जानत हई ना तू सुधरब्या ना, सुधरे वाला ना देखात हया। अरे काव करे है रे, काव कहे दखिनैया जौन ते इतना घुरुक्का लगावत है? आज हमरे भौजी के बुरैया करत है तोहरे दोनों जनी, तो ये तो कहत है, उन तो देखित है कि ना उतन बुराई करे, और तोहरे सब इकट्ठा होई जाबो तो उनका एक एक बात पता ना कहाँ से गाड़ी उखारी निकारत रहत हो, तो हमरे गुस्सा लग जात है सुन के। और तोहरे लोग जानत हो उनके पक्ष लेत हैं, केहू के पक्ष उक्ष ना लेते हैं, लेकिन जे जैसे रहत हन वैसे कहत हैं। उनका देखत हन ना, वैसे हइन, कुछ कहती न होती ना। तेरे खाना बनावे के परे तो सोवत रहबो, एक रोटी वहीं जल्दी से पाई थे भौजिन किहाँ। जाई थे के, अब भौजी बनाए बनाए धरे रहिए, निकाल के खाई ले थे, कहियो रोकतिन टोकतिन ना, काहे खात है हो। तोरे सबका अरे तबे तो भौजी निकी हैं, यही के नाते निकी हैं। सुबेरे सुबेरे जाए के खाओ, तो को दिन भर गरियावे हम सुनी। तोहे लोग का का करे बा? खाए खाए निकल आओ, हम गारी बयारी सुनी सबके, जौन जे पावे यहीं बोले, बोल बोल सुनावे। अरे जाए देव दखिनहा बहिनी, जाए देव, कहते तो हैं, कहे देव, कहे से का होत है, सब ऐसन होत है। जान तो हमरे मिंकिया के बहू हैं, ए मिंकिया के बहू हम बहुत सुन लेइहें केहू के बात ना, तुरंते बरि जात हैं, कहिए केहू के बात ना करे के चाही। और तुम ही ऐसे हो, सुने के बाद ऐसे कहत हैं तो कहे दियो ना, काहे गुस्सात हो? तोका केतना समझाई, लेकिन तू गुस्साते रहत हो। जानत हो बहिनिया, ई जौन हैंगरवा बाटे, हैंगरवा हमहीं ले आ ले आ कुल बाजार से ही लगाए है। ये देखत हो कुल पे कैसे साड़ी कपड़ा धइले हैं चौपात चौपात के। अब का करी, अब चली उनके मुँहे लागी रोज रोज। जाए दियो बहिनी, जाए दियो, चुपाई मारे रहो, केहू के बात ना करो। जनबे करत हो जने खड़ा हैं, अब सुन लेइहें तो बरि जइहें, जाए दियो। जौन करे खो करो, और केहू के बात ओत ना करो। तो चलित है बहिनी, चलित है, का करी, कुछ चली घरे काम बूत कइ लेई, आ देखी त कहाँ हईन, जिज्जू के लगा तनी चली जाई। नाहीं तब कहिहैं देखो अक्को दाईं अउतिन ना ओहने, कहूँ होइहैं, जाई तनी देखि आई, का बतियात उतियात हिन का ना, तनिकी सुनि आई तब आई तोसे बताइत है। चलो बहिनी, चलो बतियाई लेव, जाओ। जाओ, तू जनबे करत ही उनसे लगे जात होत रहा तू, हम तो जल्दी से ना जाइत होइत, कौनो गर्ज पड़ जाए तो जाइत है। हरदम गरियावत करत रहत हिन, सरापत रहत हिन, के जाए, हम जाइत होइत ना, हमसे पटत ना। तब चलत हन बहिनी, हैं। दखिनहा, जब पइहें हमहू से लड़े रहिहें, उनहू से लड़े रहिहें, उनहू से लड़े रहिहें, यहाँ ही बड़ी निकुई बनाए, बड़ी निकुई हैं ये। तबे आवत हन, हम झगड़ा लगाए जात हन, तबे अब इतना झगड़ा लगाए हैं ना, हम देखो दोनों जनी में, दोनों जनी मुड़फरौल होत है बिहान। और तनी से और दुई बात लगाई देव तब जाओ। हे बहिनिया, जात रहेन है, लेकिन जानत हो, एक ही बात कहै के रहन है। जौन तू कहत हो कपड़वा ना डार पाइत है, ये कुल देखत हो, जहाँ हम खड़ी है, कुल कपड़वा सूख हो उनके, ले आए काहे ना बटोर कुल डार दे तू। उनके कपड़वा बटोर के ठीक एक जगह धई देव, कुल डार देव, अपन कपड़वा फैलाई देव, हैं? आ तोहरो सूख जाए, हवा बयार लग जाए। हमरे आज ना फैलावे के रहन, ना तो हम बटोर दे होइत, इनके एको कपड़ा न रहै दे होइत। अरे सही कहत हऊ जिज्जी, सही कहत हऊ। हाँ, अब्बे लइके आवत है, आवत है, इनके कुल कपड़ा बटोर के धई देबे और अपन कुल फैलाई देबे। हमरे बहुते कपड़ा हो जिज्जी, इनहू के है, कलुओ के है, हमरो है, कुल धोए धोए के रखे ही, कल्हियो के आजो के को सुखवाए ना है, कहूँ जगहिए न रहन। का लखात हू बौराना, इहे कुल कपड़ा बटोर देव, डार देव, सूख जाए, तुहूँ लखात रहत हू पता न का। चलत हन बहिनिया, अब चलत हन। अब मजा आए, कपड़ा बटोरे तो अब्बे देखो कैसे मजा आवत है। कपड़ा तो पहले छुए, अब्बे देखो झगड़ा देखे में कितना बढ़िया लागत है। जिज्जी कपड़ा बटोरे जानत हैं कि वैसे हैं वन, कपड़ा बटोरे अब्बे लतियाए जइहें आज। हम तो सबकी ओर लगा लगाए देखित है। अब जा बनहुस कहे आई, कैसन करे है कि दखिनहा तोहका कहत रहीन है, ओहू वही थोड़ी की जौन बाटे मूड गरम कहे आई, और यहर तो करे न है। तब अब्बे देखो कपड़ा तब तक बटोर ही रही है, तब मजा आए झगड़ा सुने में। चलो अब चली जाइन ना, अब शांत होइयो, बुराई कई होइयो, जब देखो तब तुहार जेरा बुराइये में रहत है। चलो।